कि हमर अरे कहाँ गवा मुनीमवा? ओ मुनीम! जी प्रधान जी, जी प्रधान जी। कहाँ रहा था तू यार? अरे प्रधान जी, बिना हमसे बताए आप कैसे घर से बहरे चला अरे गर्मी बहुत होला। अरे बताओ, हाँ, लाइट कट गया, इन्वर्टर बैठ गया है। कुर्सी यार धरवा। हाँ, हाँ, प्रधान जी, आओ। का हाल है क्षेत्र का हो? क्षेत्र का एकदम सब जनता एकदम सुखी है, संपन्न है। सब दूध भात खाता है? सब एकदम जान लो, चारों कोन एकदम बराबर है। ठीक है, ऐसे चाहबे करी, बड़ी गर्मी बा, कहाँ निकलबे? बहुत, बहुत, बहुत गर्मी है। हाँ। और वो तो 2-3 महीना जो वोटे के बचे, हाँ, हाँ। तो पैसा आइए बा, सबके किया ले जाए के साड़ी और एक एक ठी 70 वाली दारू, हाँ, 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 सबका बांट दीजिए। अरे बिल्कुल, बिल्कुल, और बिल्कुल। लास्ट में इलेक्शन फिर जीत लेंगे। हाँ, हाँ, हाँ। तो बहुत ज्यादा परेशान होए के जरूरत नहीं, ठीक है? हाँ, ठीक, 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 ठीक। और हाल चाल सब ठीक है? सब ठीक है। यहीं भले है माहौल। हाँ, हाँ, हम थोड़ा का टाइल्स वाइल्स लगवा दी, हाँ। पेड़ वाला और धरा दी कुछ। प्रधान जी, लागत है चेका पास हो गया है का? वो बड़का जो सगरवा आवा रहा तलवा। हाँ, हाँ। वो हमा वाला आधा रुपया खाई गए। ये प्रधान जी, वही गौना के, वही मुखिया के जवन बगलिया हैं, का नाम है उनका? मंगरू दादा। चाचा। हाँ। आवा रहे का? आवा रहे प्रधान जी। मंगरू खैर जौन न्यूज लई है, फैक्ट एकदम लई है। अरे का कहत रहे, बताओ जल्दी तो। मैं कहत रहे कि मौजवा के प्रधान जी टट्टिए खाए गई। चूतिया नहीं के, इतना दिन से हमारे साथे रहता, हम टट्टी खाए जाब सारे नहीं के। तो? लेटरिन के रुपया खाए गए, लेटरिन नहीं दादा। जना को यारी। अरे अच्छा। जान, इतना दिन से रहत हमारे साथे तुम्हें हो गया, ना तो दलाली सीख पाए, ना धांधलेबाजी सीख पाए, यही तो अपन घर तू नहीं बनवाए पाओ था। अब की आवे दिया तो लोहिया पास कराइस कॉलोनी 3.5 लाख वाली। प्रधान जी जरूर, लेकिन चूतिया भया हुआ। लेकिन प्रधान जी, वो टट्टिया हम मिले घर सथवा। टट्टिया मिले, कुल घर खाए ससुर, टट्टिया। अरे, लेटरिन कहा हो का? अच्छा, लेटरिन। जमाने में हो, तबो नहीं समझता हो। इतना होशियार प्रधान साथे तू रहा, तबो तू ना होशियार बन पाओ, बेकार हो। चलो, ठीक है, प्रधान जी, गलती हो गई, रिसिया ना पा रहे हैं। हाँ, चलो, ठीक है। ठीक है। क्यों पत्रकार वत्रकार उबे रहे, उनका बोला लो, बैठा। वाह, वाह, होता लेटा, वाह, देखा, आओ, आओ भैया, तुम आओ। आओ भैया, आओ, आओ, आओ। प्रधान जी, नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। हम आपसे ये पूछना चाहते हैं, आप अपने गांव की सड़क क्यों नहीं बनवा रहे हैं? अच्छा, हमारे गांव की सड़क, वहाँ जो टूटी फूटी है ना? जी, जी। देखो, शुद्ध अवधी में हम बताउत ही आपका, खड़ी हिंदी बहुत ज्यादा जी, जी, आप बताइए, हम समझ लें। मामला हमार ई है कि हमरे गांव में ऐसे थी तमाम युवा लड़के तैयार भा बाटे। जी। 24-25 के रेंज में, जी, जी। 18-19 वाले तमाम हैं। जी, जी, जी। तो इनके खून बहुत उबाल मारत है। जी। तो ये सब इतना जोर गाड़ी से झाँ झाँ जाते कि मच्छर है, मच्छर, बोलो, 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 बोलो। यार, बोलो। प्रधान जी, बोलो। बात कंटिन्यू, क्योंकि कैमरा चल रहा है। हाँ, ठीक है यार, ठासे यहाँ मुँह में एकदम दूर रखे रहा। जी, जी, जी। चला आवा है एकदम। तो जैसे कि गाड़ी झाँ झाँ लेके जात है ये सब, जी, जी। तो वहमा एक्सीडेंट हुए के खतरा ज्यादा बढ़ जात है। अब हम सड़क बनवाए दी तो। जी। और जो सड़क गड़बड़ यह है, है मुनीम? मच्छर है। अरे मच्छर है, बेना है को? तो वहमा जौन बा सड़क अगर हम बनवाए दी थे तो इनके एक्सीडेंट हो जात है। और हम इनके सबके भविष्य खतरा में नहीं डालना चाहिए। हाँ, महतारी बाप कितना मेहनत से अपन के दहरा पाला थी, अब बताओ एक्सीडेंट में वे शिकार हो जात थी। तो हम कुछ समझ नहीं पा रहे हैं, सड़क से कैसे इनका भविष्य का तालमेल है? मतलब ये है पत्रकार साहब, जी। कि जो सड़किया जब टूट फूट रहे, जी। तो ये मजे मजे चलई हैं। जी, जी। यही टाइम अपने खिया कि एको विकास नहीं करी। अच्छा है, प्रधान जी जिंदाबाद, प्रधान जी जिंदाबाद। बहुत जा, जा, भागो, भागो, ये हटो। जी, जी, जी। प्रधान जी का आराम कर दियो हमारे। मारे यहाँ। कहाँ जानी कहाँ चला होते सब यार। अरे प्रधान जी, आप आराम करें। हाँ, हाँ, ठीक है। ठीक है, चलो।